सही कहित है महारानी, हम ना चलबै। अरे दिखाओ, पिछड़ के जागो, काम देख के पाछे भागो। वही मेर के तू हो झिनकुक बप्पा। मने हमरे बल पर बोए रहिउ? मने करबो नाई तो खाबो का? हलो, एका पकड़ो तब बताई। ई का हुए झिनकुक बप्पा? देखात नाई है? माचिस और पेट्रोल का करी? ई लियो पेट्रोल, जाए के छिड़क दियो पूरे खेते महिया, और एक ठो माचिस के तीली फेंक दियो, राम नाम स्वाहा होइ जाए। फूक दियो तो झिनकुक बप्पा खाबो का? मने हमार चिंता है तुहका कि आपन? मने हम ही ढेर खाई थे का? देखे वालन के समझ में तो औते होई के कम खात है के ज्यादा। गोल गोल घुमाओ ना झिनकुक बप्पा, हमें साफ साफ बताओ, चलबो कि नाई? हम कहि दिहन कि नाई जाबे तो नाई जाबे। आखिरी बार सोच लियो झिनकुक बप्पा। सोचा है, हम तो वैसे ही मिटा मुसाफिर हन, यह से ढेर काव हमें मिटाई पइबो तू। एका जान लियो झिनकुक बप्पा, पछताने नाई वराई। तब हम अकेले जाई गेहूं काटे। अब्बे केहू के चुंगली बतुआए के होई, तब गांव भरे के मेहरारून का इकट्ठा कइ लेबो। गेहूं काटे के दाई केहू नाई मिलत है। तोहरे बाप के सभई नौकरी लेहे है, तोहार हरवाही जोते। हमें करती ना सही, लेकिन तुहैं करती तो हरवाही जोतिन सकत हीन। तो ठीक है, हम जाइत है गेहूं काटे, तू खाना बनाए डारो। रुकि जाओ, हमहू चलित है। ई बताओ, कवन वाला खेत काटे क है? पूरब वाला काटे क है कि पच्छू वाला? काटे तो है दोनों, चाहे पूरब वाला काटो, चाहे पच्छू वाला। कटि तो गए महारानी, झूठै परेशान रहिउ। चलो गेहूं काटे, चलो गेहूं काटे। अरे नास कटाऊ, यस तहार मतिया मारी है, बुद्धि भर भ्रष्ट भय है, ई आपन खेतवा नाई हुए, ई तो दखिनहिया के हुए। अब की पता नाई कहाँ से इतना हिम्मत दोनों के होई गए, कहाँ के टॉनिक पी लिहिन है कि अब की अगाही मार दीन दोनों मिली, कहिए नाई काट दाई के फिट कइ लिहिन। अच्छा, हम कही अपने खेतवा हुए। यही लिए कही थे झिनकुक बप्पा, कबो छठयो समासे खेते के मुँह देख लिया करो। तब्बे तो तुहैं धौधई मारे, पड़ोसी काट दाई के डेहरी में धई लेहे हैं, तहार करेजा खुरचत बाटे। मने ललका के हमसे हर साल 10 दिन के पाछे कटत रहा, अब की अगाही काटबई हो देखो। तोहरे लिचड़ाईपन के वजह से झिनकुक बप्पा हमार काम परा बाटे अबही। हम जाने होइत कि अतना सासत रहत है शादी बियाह से, तो हम सदिये न करे होइत। ना भई होत ना झिनकुक बप्पा, तो यही घरे वही घरे माछी मरते हो। कौनो फर्क नाई है। अरे जिसकी बीबी ना हो उसका भी बड़ा नाम है, सबको अपनी समझो, हो सबको अपनी समझो, बीबी का क्या काम है। जाओ झिनकुक बप्पा, अरे झिनकुक बप्पा, हम तो ऐसे हंसी हंसी में खाली छूबै किहन है। अरे बाप रे बाप, एतना जोर मारी मुँह भर माटी खाई लिहन। अबहीं कहत ही झिनकुक बप्पा खाली छूबै किहन है। छुअबे तो जीव के काल होई जात है। सही में कहित है झिनकुक बप्पा, राम और राम बताइत है। खाली ऐसे हंसी हंसी में छूबै किहन रहा। तौलिक तू चुई गयो बुद्ध से। अच्छा उठाओ झिनकुक बप्पा, हमहू काऊ बताई अपने आप का, केतना मार पाई मार लेई। अरे बाप रे बाप, उठी नाई पाइत बाटे, लागत है कौनो हड्डी किरक होई गए। अरे बाप रे बाप, झिनकुक बप्पा उठाओ, उठाओ, तू जाओ घरे आराम करो, हम काटब गोहूं। अरे उठी काव घंटा, उठी नाई जात है। अरे दादा रे, अरे बाप रे बाप, आराम केहे से दर्द थोड़ो जाई, बड़ा तेज के दर्द होत है झिनकुक अम्मा। जाओ असरवा महिया जवन पछवा नाई धरा है, वही मा 200 के नोट रखे बाटन थैली बनाई के, जाओ लइके दवाई लई आओ। अरे राम रे राम, बड़ा अनरथ होई गए। तब्बे तो हम कही मोटकी पैसवा कहाँ लुकवावत ही, हम पाइत नाई है। ठीक है झिनकुक अम्मा, तू जाओ, थोड़ा जल्दी आयो हमार देखभाल करे खरती। ठीक है झिनकुक बप्पा, जाओ आराम से जाओ। अरे दादा रे दादा, आज हमरे हाथे से खून हुए से बच गवा। मोटका, तुहे वाल का तो हम दिनवा जरवे दिया बार के लूट लियई। चलित बाय, 200 रुपया हाथे लाग गए है। चाय, पकौड़ी, समोसा धई के हुर लिया बाय। मने हो लियो, हमरे खरती पैसा हो, पोछवा मा जियब बनाई के लुकुआवत ही। भला बनवारी से बच जाए, मने यही सैतिया झुरवै दहिया पिरात है, भगवान कसम कहित है। मने थोड़े के देर बैठ जाओ, तो इतना करियर के नींद घेर लियत है। और वही बीचवा में केहू कहि दियत है, "चलो गोहूँ कटाई लियो, चलो पूरा बांध दियो।" तो मना कहत है कि कितौ तियका हमार डारी, कितौ अपना मरि जाई। 200 मिला है, चलित है चौराहे पहिया चाट पकौड़ी खाइत। वहसे पहिले उछिन्नी गाड़ू मार खाए के लिए तैयार रहो, तब चाय पकौड़ी बाद में खायो। छिनको कम्मा, तू कैसे फाट परिउ? आई गयन तो नास कटऊ, तहार कारनामा तो जानी गयन। तू गटई भरे पानी में बोलो तो हम्मे विश्वास नाई है। अब गए रहन यही बगलिया वाले खेतवा महिया राड़ा काटे, पुरिया बान्हे करती। अरे, अरे झिनकू कम्मा, अबहीं तनी तनी आराम मिला, नाई त बहुतै तेज पिरात रहा। चोटिया लाग है कमरिया महिया, लेकिन सन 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 मुड़वा हुअत है। अब्बे हम जब मारब तब तहार करेजवा सनसनाई, ऐसे लागी कि अब प्राण निकरा की तब। ए झिनकू कम्मा, कहूँ जब मर मुराई गयन, तब विधवा होई जाबो, एका जान लियो। ए झिनकू कम्मा, वहरियन देखो, आग लाग है।